जाने मन, कल तू 3 लीटर दूध ना दे पाऊ, डेयरी पे लई गरिन 2.5 लीटर दूध ना, तो बहुत बिगड़ा गरिन। आज तू 5 से 6 लीटर दूध दिए कहाँ है? जाने मन, आज तू 5 लीटर दूध ना दू ना, तुम्हें घरे से भगा दे। जाने मन, साथ तोरे दुधवे ना निकलत है। रतिया का पिलौनन का पिया दे रहू का? जाने मन, तोरे साथ धोखा और गद्दारी दोनों करे। हम तुमसे इतना प्यार करते हैं, इतना प्यार करते हैं कि तू कुछ जानती ना रे। ले! ओ भाई, ओए, ओए! बताओ, कल 5 लीटर दूध देबी कि ना? बताओ, कल 5 लीटर दूध देबी कि ना? आय? देबी कि ना? अरे, तू तो एकदम जीव दिया ले, देबे कल 5 लीटर दूध बस। हाँ, ई भय ना बात, वादा अपन भूलू ना। कल तुम्हें 10 लीटर दूध दिए कहा है। जा तब तालुक अपने यार दोस्त से मिलियो, जा, जा। हेलो डॉक्टर साहब, हम बसौनी के रहे वाला शिवा डॉन गुंडागर्दी महादेव के लौंडा बोलत है। डॉक्टर साहब, दिमाग खसका है। हमरे मेहरारू के तीन लड़िका होई गा हैं, जौन हमसे यक्को मैच ना खात हैं। और तीनों जे पता लगा दे, वन्हे 5000 रुपया दिया जाएगा। नाही यार, वन्हे ज्यादा हो जाएगी। डॉक्टर साहब, जितना जल्दी हो सके उतना जल्दी घरे आई जा। हाँ, हम तुमका घरे मिलते ही। ठीक है, नमस्ते डॉक्टर साहब। अरे गरदा उड़ावेला तहार मरदा, पावले तू बाड़ू रंगदार मरदा। सुनीला कि आडर प मर्डर करे, हाथ में रखेला हथियार मरदा। सहिया हमार हो। यार, एक ठो सेल्फी। यार, ई जानत है, ई शीशा सही ना है ना। सही कहा था। अपने सब यार इतना सुंदर ही, इतना सुंदर ही, इतना सुंदर ही ना। इस 100 वाले शीशे में अपने सबके सुंदरता ना दिखाए। सही कहा था। अगर 1000 वाला शीशा होत, बहुत सुंदर दिखावा जाता अपने सब। यार। यार, हमार तहार जिंदगी खराब है, जानता है? सही कहा था। हमार तहार मतलब कूड़ा। हाँ। एकदम बेकार आदमी। 12 बजे बहन छुट्टी हुए स्कूल का, और यह रास्ता से कम 365 माल जाई हैं। अरे। लेकिन कल मार खाए रहे, आज सुधर जा। डॉक्टर साहब जौन कल सुइया लगाए रहे गैया के ना, हाँ। बहुत कमजोर बच्चा देहे बा। यार, कमजोर बच्चा देबे करे, जानता है? 200 रुपया में बाघ थोड़ो बियाए। डॉक्टर साहब, लेकिन कहाँ चल रहा? यार, सुबरहिन न गंगाराम महादेव के लवंडा फोन करे रहन। हाँ। ओकरे मेहरारू कौनो अंदरूनी प्रॉब्लम यह है, वही के चलते ही देखे। चला। यार, घर आई है या का? हाँ, डॉक्टर साहब। यार, लेकिन ये तो बिचवा में नाला है, कैसे चला जाए? ये रस्तवा बा हियाँ। चला फिर। अच्छा तो लागत है दोनों जने। चला देखिया नहीं गिर परा जाए यार। ये तो चप्पल ना पहने ही। बहुत अच्छा। अरे डॉक्टर साहब आई गया। कैस डॉक्टर साहब? पैदल है? और तोहार चप्पलवा का होइगा? चप्पलवा जानता है, रस्तों में यार तोहार मौसी मिली रही हैं और चप्पलवा उन्हें चुरा ली। अरे यार, एको पैसे के तमीज ना, ना, इतना बड़ा नाला बना है पूरा, 18,000 के, 18,000 के हम पहन के आवत है सूटकेस और एको चाहटा लाग जाए त का होए? पैसा के तंगई है, चप्पल ना खरीद पावत है। कहाँ बा तोहार मेहररुआ? हमार मेहररुआ या बाटे, तीन ठे लड़िका। और ये तीनों तोहार लड़िका हैं यार। दुई लड़िका के तो शकल तुमसे मिलत यह थोड़ थार, लेकिन ई कहूँ बहिरे मुँह मरवा के आई है बाबा। ई कहूँ घाट के पानी पी चुकी है, जानता है? कुछ भी हुए डॉक्टर साहब, लेकिन एका पता लगाओ कि ये बच्चे किए के हैं। अरे यार, चिंता ना करा डॉक्टर, चड्ढा नाम है हमार। का हो, इतना कहाँ गायब रहू है? कहाँ? देखत हा? शर्मात है, रहा दे, शर्मात है। यही वाला लड़का दूसरे क्या है ना? यही आई। इहे है ये। यह देखा। ओहो। देखा, पता था हम 2 मिनट में लगा देबे, लेकिन 5000 रुपया लागे। नहीं यार, उतना ज्यादा होइ जाई, 5000 से कम करा। तो रहे दा फिर, चला हो घरे, आओ चली। चला। अरे रुका डॉक्टर, अरे डॉक्टर साहब, 5000 रुपया चाही, गूगल पे नंबर बताओ, हम तोरे के 5000 पे कइ देत ही। बोला। हाँ, लिखा। बोला। 993536383940। सागर अकेला कॉमेडी, यही नंबर दोस्तों है। हाँ, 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 हाँ। होइगा, तोरे के मैसेज चला गया है। अब तुहका सही बताई, उ के के लड़िका आटे? बतावा। 1 तारीख का तहार मेहरारू नए साल का गायब रहिस है। और ई लड़िका आटे, ई लड़िका आटे हमरे चेला का। अबे कहूँ जगह नाहीं मिलत है पिए क बे। सुना बेटवा, वह वही जगह दिखात है, चला वहीं। चला बप्पा, चला। चला। पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर। देखा बेटवा, हम तोहार बाप ही, तुसे ज्यादा पिए भाई। ए, सारे नहीं के, हम तोहार बाप ही बे। नहीं यार, तोरे चढ़ गया, हम तुसे ज्यादा पिए। यार, तू भुलाई गा है, जाने, हम तोहार बाप ही। ढेर बात ना बतावा यार, हमहू टाठी लोटा बेच के लावा ही यार, हमें पैसा मिला ही दारू खरीदे खातिर। हाँ, माने तो सब कुछ करे है, तो पैक बनावा। हाँ, ठीक है, बनावत ही भाई। यस। कइ लेहा ना गद्दारी बेटवा, हमें छोड़ के दे है ना? हाँ तो बेटवा, तू ओका पी ले, हम एका लइ ली। बहुत तू चालाक है ये मामले में तो। हाँ तो बेटवा देखा, वो बहुत तगड़ी जहाज जाती है। तो सार सब लाइले। ई तो सार सब लाइले। छोड़ा सारे के लेके भागत भाग गा। आहा एत्ती। लेकिन यार एका कैसे पी? हे दारू माता, तुमका पहली बार लिए जात ही, किंचा मजे मजे चढ़ू। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप बहुत अच्छे होंगे। तो कैसी लगी हमारी कॉमेडी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो प्लीज़ यार हमारे चैनल को सपोर्ट करो, अपना चैनल सागर अकेला कॉमेडी सब्सक्राइब करो। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।